भागो दादा, अबहिन हम ई कुल बिछाई के गयन है कंडी। आ देखत है, देखत है, ई भतार काटिन के बिचवा बिचवा में की उठाए ले गए ना, जने बड़की जिज्जी के पता ना चले। लेकिन बड़की जिज्जी के ना 72 आँख बा, 72। हाँ, मने बिचवा बिचवा में की उठेबे तब नाहीं जान पाइबे। मने हमहीं बिछाए ना, हमहीं नाहीं जानी पाइब। फैलाए फैलाए गयन है कि सुखाई जाए। आ देखो, हो हरियन से उठाई ले गए, आगवा से तना कुल उठाई ले गए। मने भतार काटे लोग मांग लिए तो जैसे मुँह खियाई जाई। मने यह कौन उतीरा हुए? कौन उतीरा हुए? आ? मने अबहिन हम शुद्ध कई के गयन है कुल, आ चोराई ली है। आजकल के मेहरारू हम तो समझी में नहीं आव, बिना आउ हाथ पैर हिलाए आ कुल चाहिए इनके लोग के। मने हम मेहनत करी, हम अफल लिए इनके लोग। अब देखी थी, अब्बे पूछी थी, अब भैया बाबू लोग, अगर तोहरे लोग देखे हुआ ना कि किया लइके गा, तो कमेंट में बताओ जल्दी जल्दी, हाँ। अब हम ना वहाँ ना उनके घरा जाके चार चार गारी दियई, हाँ, भतार काटो नहीं के, कान किए रहा आई के लइके गा है। अरे बड़की अम्मा, आज बड़ा गुस्सा में लागत हो, का होई गए? देखत नाहीं रे कलुआ, देखत नाहीं है, तोरे देखात बा? मने जहाँ पे खड़ा बाटे, वहीं देख पूरा कंडिया हमार गायब होई गए बाटे। मने हम इतना मेहनत करी, और चोराए चोराए इनके लोग लिहे जालिन। जानत है ते किया लइ गा है? जानत है बताओ, बताओ हम ओकर एक काड़ा में नाहीं छोड़ब, बताओ। हाँ बड़की अम्मा, गायब तो बाय तहार कंडी। हम जानित है बड़की अम्मा किए लइ गा है, लेकिन ना बताइब, लेकिन एक ठो शर्त पे बताइब। जुरपू, तोहार शर्तिया नहीं खत्म हुआला। जानित है पैसा मंगबो। चलो घर दे दे पैसा, तू पहले बताओ तो। अरे नाही बड़की अम्मा, नीक चीज में हम पैसा वैसा नाही मांगीला, पैसा नाही। बस इतना कह दिया ना कि ई बतिया ना जाए के जे मने चोराइस है ना, वन्हे ई ना जाए कहियो कि हम बताएन है, नहीं तो हम्मे हमरे अम्मा का बहुत गरियई है। अब भागो, तोहरे लोग का कौन जरूरी बा हमार नाम लिए के? तू पहले बताओ तो किया लइ गा है? अरे बड़की अम्मा, उहे बौराहे लइके गइन है, बौराहे। वनही ना ठेला लइके आवत रहिन, तब हम कहेन ठेला लइके कहाँ जाथिन, तब ही रुअकिन ठेला आ उठाइन, आ एक लगही देखत नाहीं हो, उठाई के लइके भगिन है बड़े तेज से। हाँ, हम देखेन है बड़की अम्मा। अरे कलुआ, बौराहे वनही तो हुए, ललकी के वो बुढ़ऊ तो हुए। अरे हाँ बड़की अम्मा, वनही हुए, और कै बौराहे बाटे। हाँ तो अब देखो, देखो बौराहे के हम एकदम में बौरुआई गे, दहिजरू पूत नहीं के, पूरा घर चट्टा बाय। वह एक ललकी ही, वह एक नंबर के चोरकट्टिन बा, अब ओकर बुढ़ऊ चोरकट्टा एक नंबर के। हाँ, आज देखी थी ना, आज जाई थी, कहूँ एक ठो मुहरी लिया बा, आ ना उनके लोग के मुड़िया उड़िया फोड़ दियन दहिजरू पूत के, तब वनही जनी है, हाँ, चोरकट्टा उ के, जाई थी। हे बड़की अम्मा, लेकिन बतायु ना कि हम ही बताएन है ना। ए, नाई बताई रे कलुआ, जाते जा, नाई बताई। अरे मोटका भौजी, गोड़ लागित हई। अरे खुश रहो, खुश रहो थुक्के भैया, खुश रहो। अरे, अरे, मतलब सुखे भैया, खुश रहो। काव भौजी, तुहू मने हमार नउआ हिया थुक्के भैया लिया बुआए, और कहाँ जात बाटी इतना लाल पीला होई के मुंगरी उंगरी लइके आए? अरे का बताई सुखे भैया तुहे, हम कंडी फैलाए रहेन, आ उ कंडिया में की बिचवा बिचवा में की उहे बौराहे ललका के उ बुढ़ऊ वनही लइके हमार निकार निकार के बीचे बीचे में की कंडिया लइके चला गए हैं। हैं? त हम जब जान पाएन है, त हम जाइत बाटी वनही लगे। आज दिवाली पे ना उनके दिवाला बनाई देब, आज वनही फोड़ देब, हाँ, मूड़ उड़। दिवाली बढ़िया से बन जाई। दहिजरू पूत नहीं के, मने हमें बतावे त पूछे त चाहिए एक दाई हमसे, तब ऐसे कैसे हमार लिए गइन है? हाँ, मेहनत करी हम फल खावन के लोग। हाँ भौजी, ई बात तो सही कही हुआ है, गलत बात है, लेकिन भौजी, चोरी करे वाला पूछत थोड़ी है कि तोहरे घर में हम चोरी कइ लिए। अरे सुखे भैया, लेकिन अपन ही गाँव में कौन चोरी आए? बताओ। अरे ललका हमसे एक दाई कह देती, दे दी दू चार कंडी। हाँ, हाँ, ठीक बाय भौजी, लेकिन कहाँ आज मूड उड फोरि देबू का मने? अब जवन कह पाबा तवने करब, हाँ, आज बवाल होई जाई। अरे बड़की जिज्जी, गोड़ लागित हई। अरे खुश रहो दखिनहा, खुश रहो, जियो जागो। हाँ, और काव कही अब, चलो हटो, हम्मे जाए दे, तोहरे लोग एक एक जने आए आए के, और गोड़ लागित हई, गोड़ लागित हई करत है। हाँ, अभी हम्मे घर में कमो करे थे, आ जाई पहले वन दहिजरू पूत के बताई के आई थी, तब ओकरे बाद तोहरे लोग से फिर जाए के घर में काम का हम निपटाई थे। हाँ, हटो तोहरे लोग। कहाँ जात है बड़की जिज्जी? ई कहाँ मुंगरी उंगरी लइके जाती है यू? केकर आज मूड़ फोरबू आए बड़की जिज्जी? अरे आज दिवाली हुए, बम पटाखा फोरो, काहे मूड़ फोरे जाती बाटी उ? भतार काटो नहीं के हट जा, नहीं तो तहरे मूड़ फूटी। हाँ, भागी जाओ, जौन करे जाई थी हम करे दियो, तोर लोग ज्ञान ना बांटो, समझो कि नहीं? मने जब उल्टा सीधा काम केहू हमरे घर में आज चोरी करी, तो हम काहे केहू कैसे रहाई थी जाए दी है? बताओ, नहीं मारब का हम? अरे मारब नहीं, मारी ढारब, धमारा कई दियब। हाँ, मेहनत वाली चीज के चोरावाला जब। ए हमार बड़की जीजी, लेकिन काव भा है, ई त बताई दियो। अरे हम कंडी फैलाए रहेन, कंडौरा लगा। तो बोलब बनत है बड़की जिज्जी, हाँ, सही बात है, हाँ। अरे ऐसे चोरइहें, आज तनी चोराइन, बिहान और चोरइहें, परसों और चोरइहें। हाँ बड़की जिज्जी, जाओ, जाओ बड़की जिज्जी, जाओ। भैया बाबू लोग, आज तो जमी के होई जाई, जाइत बाटी तनकी मजा लियावे हम, वहीं मिलित बाटी। चलो देखी थी कवन मेर आज हुअत बाय। अरे ललका काकी, तू यहाँ बाटियो? बड़की अम्मा आवत है बिधुआने, और कहत है ना। ई बात बताओ पहिले, काहे बिधुआने आवत बाटी आज बड़की जिज्जी? का होई गए ऐसन? आ सुबह से तो हम कहूँ गयन नाई रे कलुआ, तो ऐसन कौनो कांड तो करेन नाई है कि बड़की जिज्जी बिधुआन आवे। का भा है? हाँ तो पूरा बतिया सुनो। बड़की अम्मा कहत हैं कि तोहार बुढ़ऊ बौराहे गए हैं और ठेला लइके उनके कंडी चोराए लाए हैं। तो सही में चोराए लाए हैं? अगर चोराए लाए हैं ललका काकी, त समझ जाओ, इसे मुंगरी लिहे बाटी, आज तोहार तुहें बहुत मरिहैं। ई त सोच लियो, हाँ। अब बचे क होए ना, त इहे मुंगरी तुहूँ उठाओ और दोनों जनी लड़ भिड़ो, हाँ। और हरदम हरदम केहू के सुनब जरूरी थोड़ी बा, तुहूँ कब्बो एक्शन लियावा करो। हाँ, त हमहू सोच लिहे बाटी रे कलुआ, आवे आज, और किए वन्हे कहि दिहिस है कि हमार बुढ़ऊ गए है चोरावे, हैं? किए कहे वनके कंडी बिना किए मरा जात बाटे। आवे आज, आवे आज, वनहू का हम एक करम नाई छोड़ब। हाँ, आवे, बड़ी वे मारे वाली बनी बाटी हम्मे। अरे जस वे मुंगरी लिए ही त हमहू मुंगरी लिए हई। हाँ। अरे इहे नाई, कही है बड़की अम्मा कि ओकर पूरा घरा भर चट्टा बा, आ सबसे बड़ी चट्टिन त ललकी बा, ललकी। ऐसे कही है। अब समझ जाओ, तुहें तना बुरा भला कही है, तुहें काव करे के ई तू जाना, हम तो भैया जात बाटी। तो आज आवे, आवे आज वनहू हम एक करम नाई छोड़ब, हाँ। मने उनके हम काहे सुनी, ना उनके हम कमाई खाई, ना कुछ, ना कुछ, त काहे सुनी उनके? आवे आज, आवे आज हम उनके इज्जत नाई छोड़ब, आवे। भतरा काटो नहीं कहे, आय, तू आई वही हमार कंडी चोरवा, वरना मैंने भेजे रही तू कंडी चोरावे खत्ती, आय, आज तुम्हें छोड़ब नाई हम, हाँ। देखा अब तुम्हें काव करी थी, मैंने तुमसे मांगी नाई पाए रही हो, यस तोहरे लाला माई पकड़ लिए रही ना। ए बड़की जीजी हे, कवन भतार काटी कंडी चोराइन है हमार बुढ़ऊ, बताओ तनी, केकर भतार काटी कंडी चोराइन, हम केका भेजेन है, आय? मने एतना हमरे उ होई गए बाटे, हमरे कंडी के हुआ देखो, पीछे मा पूरा मारी के झुंड लगा बाटे, अब तोहार कंडी हम चोरावे जाबे, केकर भतार काटी कंडी हम चोराइन है, बताओ तनकी तो। हे, हे ललका हे, तू कैसे कही हो? तोहार जुबान बढ़ा जात बा। हम कही तो कही, तू कैसे कही हो? किए हुआ थी तू कहे वाली, हम गारी दिए वाली, बताओ। मने तोहार इतना जुबान बढ़ी गई? रुको, रुको, आज तोहार हम एक करम नाई छोड़ब, रुका, तोहार मुड़िया उड़िया फुआर दी था हम, रुका तू। हाँ, तो काहे हम तोहार सुनी, बताओ, काहे सुनी हम तोहार? हैं? तू किए हुओ? खाई अपने मर्दे कमाई, आ तू से हम डेराई? कैसे डेराई? नाई डेराई। मारो, अगर यक्को छुआ ना, तही से मुड़िया तोहरो फुअर दिए मटकाओ। हाँ, का तू अपने आप का समझे बाटियो? अरे अपने मर्दे पे हुकुम जताओ, हम पे नाई जताए पइबू, समझियो कि नाही? अरे भतार काटा, तू बहुत बोलत ही, रुका, रुका भतार काटा, रुका। अरे हमार मैया, रुका, रुका भतार काटा, तू नहीं छोड़ब, रुका। हम मरबू, तू हम मरबू, रुका, रुका, तू हम बताई थी, रुका। बोल अब ते भतार काटी, बोल, बोल, अब बोल, गरियइबे, गरियइबे, मर दे हमरे चढ़बे, बोल, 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 अब बोल, बोल। अरे बड़की जीजी, हम तो कुछ जनता नहीं रहन। यह कलुआ दहिजरक पूत कुल फसाई सही है, कुल का जड़ी हुए। अरे मोरी मैया। हाँ? अन्नू जी ने कमेंट किया है, मोटका जीजी आपकी आवाज़ बहुत अच्छी है। बहुत बहुत धन्यवाद आपका अन्नू जी, और ऐसे ही हमें सपोर्ट करते रहिए। और अगला कमेंट किया है रूपाली जी ने कमेंट किया है, आप लोग कोई अच्छे टॉपिक पे वीडियो बनाइए जिस पे हंसी आए। तो हम कोशिश कर रहे हैं कि आपको अच्छा से अच्छा वीडियो दें, तो आप लोग बस ऐसे हमें सपोर्ट करते रहिए। और बहुत बहुत धन्यवाद आपका, आपने कमेंट किया, उसके लिए बहुत बहुत दिल से शुक्रिया, thank you. Dwipesh Maurya जी ने कमेंट किया है, कल्लू भैया आप गाना बहुत अच्छा गाते हैं, पर इस वीडियो में क्यों नहीं गाना गाए? भैया वीडियो में हम गाना नहीं गाए क्योंकि गाना गाने लायक कोई टॉपिक था नहीं। अगले वीडियो में ज़रूर गाएंगे। और कमेंट करने के लिए बहुत बहुत धन्यवाद आपका, दिल से शुक्रिया। लेकिन अगले वीडियो में हम आपके लिए ज़रूर गाना गाएंगे। बहुत बहुत धन्यवाद और ऐसे ही आप लोग सपोर्ट कीजिए।